एप्पल की स्पेलिंग बताओ। बताओ ककवा। APPLE। बताओ गुरुजी। हाँ, हाँ। A double PLE। ले, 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 ले। बच्चों, 10-15 दिन बाद आज खूब अच्छी धूप निकली है। चलो, तुम लोगों को आज बाहर पढ़ाता हूँ। चलो। ककवा, वो गुरुजी आइ गया है, बैठ यहाँ ने ले टॉफी खा ले। जौन हमका ना आवा करे, बतावा कर, अच्छा? ठीक है। चल, जल्दी चल। रमेश कुमार। Yes sir. Dinesh Kumar. Yes. Naresh Kumar. Yes sir. Ramchand. Yes sir. Ram Lakhan. Yes sir. सफेद कुमार। Yes sir. Narendra Kumar. Yes sir. Raju. Yes sir. Kanha. Yes sir. हिंचलाल। Yes sir. का बच्चा हिंचलाल? हाँ गुरुजी। इतना दिन कहाँ थे? अरे गुरुजी, हमरे जौन है बाबा खतम होइ गए रहे। अच्छा बैठ जाओ, बाबा वाली बात हम बाद में पूछते हैं, पहले हाजिरी लेने दो। ठीक है गुरुजी। सत्येंद्र। Yes sir. Narendra. Yes sir. Mahendra. Yes sir. Jitendra. Yes sir. बेटा हिंचलाल। हाँ गुरुजी। 6 महीना पहले तू बताए रहा बाबा खतम भए रहेन, और फिर 3 महीना बादौ तू बताए बाबा खतम भएन, और आज आई यहाँ 3 दिन बाद तबो बतावत हा बाबा खतम भएन। ती बताओ बाबा का राज का है? गुरुजी, 6 महीना पहले जौन खतम भए रहेन ना, हमरे बाबा का बड़का भाई खतम भए रहेन, बाबे तो नहू रहेन ना। अच्छा, अच्छा। आ 3 महीना पहले जौन बताए रहे ना, गाँव में एक जने साधु बाबा रहत रहे कुटिया पे। अच्छा। उनका पूरा गाँव बाबा बाबा कहत रहा। अब की बार कौन बाबा खतम भएन? अब की बार कि हम कुकुर जिया रहे, हमरे घर वाला सब ओका बाबा बाबा कहत रहे, वो खतम होइ गया गुरुजी। अब हमरे बाबा तो दूध पियत हैं। हाँ? हाँ गुरुजी, किसान मनई हन, गाय भैंस जिया है, रोज संझा सुबेरे दुहत ही, खूब छाने घोटे मस्त है, एकदम टाइट है बाबा हमार। अच्छा बाबा, अच्छा बेटा, अच्छा, बैठ जाओ, बैठ जाओ। बच्चों, किताब निकालो, पढ़ाई करो। आज नदियारे सियार बोल रहा था। ये क्या पढ़ रहे हो? गुरुजी, जब यही लिखा है, यही पढ़बई। अच्छा, अब तुम लोग मत पढ़ो, मैं पढ़ाऊंगा। ठीक है गुरुजी। हाँ, 3 का पहाड़ा सुनाओ बेटा हिंचलाल। गुरुजी, सुनाई? सुनाओ। 3 का 3। 3 दूनी 5। 5? अभी वो डंडा मारेंगे तो तोहार निकल आई कांच। बदतमीज नहीं तो। 3 का 3, 3 दूना 5। का पता नहीं बे ककवा। अरे बेवकूफ, 3 का 3, 3 दूना 6। एप्पल माने? सेब गुरुजी, सेब, सेब। मीनिंग बताओ। मीनिंग? हाँ। गोल गोल रहत गुरुजी, ओमे लाल लाल धारी बना रहत, खात खूब मीठ आवत है। अरे बेवकूफ, मैं वो नहीं पूछ रहा हूँ। तो गुरुजी? एप्पल की स्पेलिंग बताओ। बताओ ककवा। APPLE। बताओ गुरुजी। हाँ, हाँ। A double PLE। ले, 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 ले। गुरुजी, इतना जोर मारता गुरुजी। बैठ जाओ। चलो जी, तुम खड़े हो जाओ। हाँ गुरुजी। B for? हमका नहीं आवत गुरुजी। अच्छा बताओ, C for? यह नहीं आवत गुरुजी, बताइ दिए। C for cat तुमको नहीं आता बेवकूफ? हाँ, हाँ, अब आई क्या है? बिलार। बिलार नहीं होता। C for cat, cat means बिल्ली। बिल्ली। हाँ, और मीनिंग स्पेलिंग होती है CAT, cat. उतार देता है अपन पैर। बेटा हिंचलाल। हाँ गुरुजी। खड़े हो जाओ। खड़ा हो गए। अब तुमको मैं मुर्गा बनाता हूँ। मुर्गा? हाँ। काहे गुरुजी? अरे, इतना सब झूठ बोले, बाबा के बारे में बताए और जो पूछा पढ़ाई के बारे में सही से नहीं बता पाए और इतने दिन बाद स्कूल आ रहे हो, तो ये सजा के रूप में मुर्गा बनो। अच्छा गुरुजी, हमका मुर्गा बनाओ, मुर्गी के का बनाओ? अभी हम बताते हैं, जल्दी से मुर्गा बनो। अभी हम तुम्हारे पिताजी को बुलाते हैं फोन करके। कैसे बनी गुरुजी मुर्गा? पहले नीचे, नीचे हो, नीचे, नीचे। हाँ, गुरुजी। उधर, ये हाथ उधर, ये हाथ उधर। हाँ, कान पकड़ो। अरे गुरुजी, ना पकड़ पाउब गुरुजी। ए, नंबर बताओ, नंबर बताओ, नंबर बताओ। अभी, अभी इनके बाप को बुलाते हैं, तब ये मुर्गा बनेगा। अरे, का इनके बाबू का? इनके बाबू का। इनके बाबू वाला? हाँ। इनके बाबू वाला हमका याद बा। हाँ, बोलो। 9695827717। हेलो, हेलो, मैं बगिया से मास्टर साहब बोल रहा हूँ। हिंचलाल के पापा बोल रहे हो? अच्छा, अच्छा, जितना जल्दी हो सके उतना बगिया वाले विद्यालय में आ जाओ। आओ, जल्दी से आओ। हिंचलाल के पापा, पापा हो? यस। आपका लड़का जो है पढ़ने में बिल्कुल गधा है। देखा बाबू, हमका गुरुजी मुर्गा बनावत है। का मास्टर साहब, हमरे बेटा को मुर्गा बनवाता है? आपके लड़के हिंचलाल को कुछ भी नहीं आता है। कैसे आप बात कर रहे हो? मेरा बेटा रोज सुनाता है हमको। क्या सुनाता है? म से मुर्गा क अंडा, ब से बकरा क अंडा, रोज हमको पढ़ाता है ये। म से मछली होती है, ब से बकरा होता है, ये सब आपको गलत पढ़ाता है, इसलिए इसको मुर्गा बनना ही पड़ेगा आज। अच्छा करा गुरुजी, एका मुर्गा ना, शुतुरमुर्ग बनाई द्या। नहीं बाबू, शुतुरमुर्ग बना। बनो, बनो।